शुरू जिन करा। का भाई अब? चला घरे, हमहू ना काटब गेहूं। अरे अब तो आइ गई, अब काहे ना काटबू भाई? आइ गई हो चाहे कि ना आइ जे हो, अब हमहू परन ठान लेई कि ओ करिहें त हमहू करब, ना हमहू ना करब, तुहू जा कमाए परदेस, हमहू रुपये दे के हमहू घरे में बैठब। जब कह दिन हम ना जाब का। बाप रे, मार डइहैं, जानत हो, ये सब, इनका सबका करिया होइ जइहैं। बतावा, अरे राम हो, ऐसे गिराइ के मार डउबू तू, न गोहूँ काटे के, न पीटे के। बता दिन बाबू, हम ना जाब काटे तो का करे, जबरदस्ती करता हमरे साथ। खाबू का? एक दिन सैया आए रात की, बैठ गए मन मार, हंस के हमसे बतिया पूछल, हमरे चढ़ा बुखार, कि नखरा खूबई बनौले ना। का हो काका? हाँ भैया। कहा तई का अटक के मर जात हा घामे में? बढ़िया गाना गावत रहे, मारे सब लोग कह दिया यार। अरे गाना घरे बैठ के गा सकत है। अरे ये जानत हा काटत है गोहूँ, और यही के सहारे आप गोहूँ इतना काट जाए। हम तो देखत है, हियाँ हुआँ सब काट अटक के मर जात है। कहत ही, हाँ। एका सब बंद कइ दे, आराम से घरे जाए, बढ़िया जौना तोका सोवे के चाहे, लड़किया बच्चा तोहरे इतना है कि एका सब काटे। अरे, अब थोड़ थाड़ हमहू कटवाए दी था, देखत तो है इतनी जून होई गए, अबे तक पानी पिए तक न आए, न केहू देखाने न। तोहार वैसे काम है, तोहका कहत है घरे आराम करे के चाहे, बढ़िया जौना घूमे टहरे के चाहे, तू अटक के मर जात है। कहत ही, हाँ। न कफने में जेब होत, न कबर में अलमारी, का करबे ऐसा पैसवा इतना इकट्ठा कई के? अरे तो जानत ना है कि खवैया बाटेन, जानत हुआ पतोह है यहाँ, आखिर ना करब तो कहाँ से पूरा होए? अरे जितना कहत ही कमाए धरे आ, उहे तोहका बहुत है। घर का और मनइया, वो आराम से आवे, काम करे, खाए पिए। बैठे ना रहाई सोत भैया, का बताई अब हम तोहसे। बैठे का काका, उहे बात करे, पुरान मनइया घरे तोहका चार के दुआरे जाए के चाही, आराम से बैठ के बतलाए के चाही। हाँ, बतिया तो इहो सही कहत हा। और देखत हा बड़ा बड़ा लड़कियाँ हाँ, पतोह हाँ, केहू देखाई ना पड़ती, और का बताई अब हम। सब तोहरे कमी के वजह से होत है। अरे अब का बताई, नई नई पतोह बाटी, अबहीं खेते में लाए के मान ला काम कराई, अब हियाँ रोटियो बने के न देइहीं, और का बताई तोहसे। अरे काहे न देइहीं, जब तू बोलबे न करबे त कहाँ से करिहीं? तो तोहरो जौना सोचे के चाही, अबहीं न करिहें, का बुढ़ाई जइहें तब करिहें? हाँ, बतिया तो इहो सही कहत हा। तो बढ़ाए रहा, बढ़ाए रहा, अबे तो जौना तोका ऐसे करवावत हा ना, बाद में तोसे भीख मंगवाइहें, कहीं जा तोहा कुछ हइये ना बा। बात सही कहत हा बेटवा। सही कहत हा आज ना? घरे चलित बताई हम। हाँ, घरे चला, उनका सब हाँ। खेते में काम करें। ठीक? खेते में घरे पहुँची तो वहीं बताई था, इनसे सबसे जानत हो गोहूँ ले आए कटवाओ। हाँ, जानत वहीं हो। सही कहत हा, घरे बैठे बैठे खात में हम सारे कटक के मरी, बुढ़ापा होई के। हाँ, काका, काका, अबहीं सही कहा। जानत हो। अबहीं से मालिक वाला, अबहीं तू काम करता, तुरंते चला तड़ाक से, और उनका सबका कहता तुरंत चला खेते में। अबहीं घरे पहुँचे दिया, देखा वहीं बताई था हम। हाँ, जानत हो। काका, सही घरे में बैठे बैठे खात यहाँ जानत हो, एक रोटी हुए बने के देंगे, सारा दिन न देखेंगे, हम सारे खेते में आए के अटक के मरी। उ तो ऐसे जानत हो। नहीं, तबो बन जाए। रोटी कितना दे, गैसी बनवत यहाँ। 3 बजे से आए हैं बेटवा। हाँ, 3 बजे तो, 3 बजे से 3 बजे से आए हैं, अबे तक जानत हो एक पानी लेके नहीं आई। दू दू पतोह घरे में, बतावा। वह तो दिक्कत है ना, जब तू ऐसे बढ़ाए न सही कहा, हमारे यहाँ खोल दे यार, खोपड़ी बैठा है ना। खोपड़ी बैठा हमारी गलती है। हाँ, सही गलती है ये। नहीं आए कि जानत हो गोहूँ कटती है। अबहीं का खुलत यह है, अबहीं तो आया खुलत यह। वो कहत है, काका का करत है सुबेरे से, कब्बे से हियाँ सुआँ टहर के हम देखे, हम कहे पता ना के है, ध्यान से देखे, हम तो काका है। हमारे आँख खोल देहा बेटवा आज तो। खोल देबा हाँ। है। अरे पड़ोसी है, का करी ना खोली। सही कहत है बेटवा। हाँ। जानत हो। अब चला। अब घरे वहीं पहुँची, देखा वहीं बताई था हम। ये बैठे बैठे खाइए, हम सारे कहे काटा के खेते में मरी। आप काका एक नंबर का काम करे चलता। हाँ, वहीं पहुँचे था, बताई था। बतावा ले। इतनी जून होइ गे, घरे के मनई के पता ना आया है। 3 बजे सारे का एक जानत हुआ, हम गोहूँ काटल जानत हुआ गए, इतनी जून होइ गे, घरे के एक मनई ना दिखाने, दू दू पतोह घर है इनमें, बेटवा को ना पता। बतावा न पानी न दाना, कुछ ना है। मंगलवा रे, ए मंगलवा! बतावा ले, इतनी जून होइ गए, अबे तक जानत हो केउ घरे के मनई के पता ना बा। का बा बाबू, चिल्लात है, तोको ना दिन देखाई ना दोपहर। सोवै के समय आ, हैं? हैं? अरे तो का बतिया कथा भी नहीं, इतना गरमाना है यहाँ पे। इतनी जून में सो गया जानत हो, इतनी कै बजत है? अरे 3 बजत है, दोपहरिया में एकदम लपलपात गया है। दोपहरिया लपलपात गया है। का भा, कुछ बतिया बतउबे, बस मरइन उतारू होइ जाबे तुरंत है। मारे का ही घर में सोवा और करबे का तू? अरे तो सोवत ही, जब दिन तनिक मौसम ठंडा होत निकरी काम में बूते पा। मौसम ठंडा हो तो? अरे और का, का दोपहरी में अटक के मरी? बदरी बुनी देखत है, घेरे आए, मुँह अटक के मरी, 3 बजे से गा है खेते में। केउ पता ना लाग कि जाई लग जाई, एक लोटा पानी दे आई। आ तू अब जानत वही सोवत है। हैं? अरे तो काहे का हमका भाई इतना मारत है? अब जोन बतावा करी ना करी तब मारा ना। तोका न चिते परे के चाही? अरे तो का तोका हम कहे जा का खेतवा में? हम भेजे हैं? कहाँ गए वो दोनों जनी? पहुड़ी यहाँ। पहुड़ी यहाँ, ई समय आटे जानत हो अब सोवै के? पहुड़ी यहाँ। दिन में सोवै। तनी का काम कर देबे, आज हाँ, ये गरमाबे जानत हो तो। जा, काम कर दे तनी के, तनी के। 3 बजे से खेते मरत है। क्यों पूछे पानी वानी के लग जाता है वा? दिन भर सो गया। अरे तब उठाइन वाला रहे लेके आई, तब डल्लू सल्लू हेरत रहे, का करी? डल्लू हेरत रहे, मैं जात रहे जनम को कोल्ला करे। हाँ, गुड़ बाटा दे दे यार भूसा में। भूसा में। अरे ओका खाऊ न जाए। खाऊ न जाए। काहे के न धाई दी? बहरे धाई दी, सब खाए के बहा दे। हाँ, तो वो तोहरे न बरा हेरत रहे, अपनो बरे ना हेरत रहे। हाँ। नहीं तो तू रहा दे, हमका निछान पानी पहुँचाए होते। बोलावत ही उनका। हाँ, बोलावा। चूल्हा में बैठ बैठ सो गया, उन्हों दोनों जने सो गया। जा तसल्ली से बैठा, बोलावत ही। हाँ, बोलावा। जा जनवावत है, गोहार लगाए, हाँ। जनवावत है, दिन में सो गया और करबे का तू? बता ले, तनी जून होइ गए। अबे तक केउ ना, सब अपने अपने मन कहाँ जानत हुआ, वो हुआँ सोवे, वो हुआँ सोवे, 9-9 बजे, 10-10 बजे सोवे। का भा बाबू, केथा बोलाया है? का भा का? तोका देखे बारे बोलाए है। आय का हमका रोजे देखत है? हाँ, रोजे देखत है। केथा बोलाए का बतावा? बोलाई ही बारे। हाँ। कि सबके टांग पसार पसार सोवा। 9-9, 10-10 बजे दिन भे हम चली जानत बा गोहूँ काटी। आय त का तोका केउ कहता जीव दे दे का? आराम आराम से करा, एक दिन के त कार होय ना, 30 जन कम से कम महीना 15 दिन लागे। एके मतलब है कि आराम से करी, वही में अटक के मरी हम। हम एका ना कहत ही कि अटक के मरा। होए, लेकिन सब चीज के जोन टाइम होत। तू अटक के मरता, तोरे सथवा सथवा चली, हमहू अटक के मरी। ना मारबू त आखिर कटे कैसे? सब कटे। कब कटे? संझा सबेरे में कटे, गोहूँ रात में कटत है, दुपहरिया में ना कटत। अबे देखत है 2:30-3 बजत है, 4 बजे के पहले घर से बहरे ना निकरब। तू चाहे जेतना फना, हमका मारे के ना आना। नाही, चला सोवा दोनों जनी ना। हम इनके बोला, छोटका के ना बोले पाया, बैठी त बाटी। रात भे सोवा, ओकरे बाद दिन भे सोवा, दुपहरिया सोवा। जे करत है, वही चार बात तुहू सुनावत है। ए, करे के समय आज परदेस में चली जाएंगे, अब किन बाटी, तब की चलती ना कटावे, का हम हाँ, कटावे। बूढ़ा हमरे रही, जब भी रही मर गई, उनके संती हमका करे के पड़ता है। आ तू सब खा लिया, सोवा बछिया के साथ मुँह ले ले। हाँ, बछिया। शर्म लिहा जाए तोहरे सबके। तू बुढ़ाई ना, पगलाई गया और कुछ हाँ, ना। पगलाई गया है। सब ऐसे खड़े, ऐसे बेच ले, खाऊ, माटी खाऊ। हाँ, बेच ले। दोनों जनी खाऊ माटी। बेच ले, हमका रोज रोज बेचे के धमकी ना देवा करा। हम मना ना करे, हम तो कहे चला काटा, जब जइहे तबे तो जाबे हम। काहे ना गई? अब उनसे पूछे काहे ना गई? हाँ। हम तो कहे 3 बजे रात से जानत हुआ खेते में अटक के मरत है, क्यों पूछे आग लग गया, पानी वानी दे बा? जब खाए के अढ़ाई अब गा है, तो का इतना जल्दी पानी तो करके लई जाए? कब खियाए हा? कब खियाए? हाँ। उपवासे करे हा, देख ले सेमारी भरम कतो अगर मनई देखात होय तो। मनई, मनई, अब भाई, देखो हो, ई मार निकट जात रही, गोहुए काटे जात रही। तो से नीक नीक मेहरारू। जात होइए, जे जात होइए, हमका मारे के ना नाटक। ना मारे के ना आया, हाँ। से नहीं टुकली लगा लिया, चला वहीं सोवा। तू इहे देखा बिटिया पतोहू का, तोरा बुढ़ाई ना बोले के ढंग ना आए ना। ना, हमरे ढंग ना आया है बोले के। हाँ, और का, कहा तोरा से टिकुली निहारत है। अरे और का? का जानी कौन बुढ़वा हो? हाँ, कौन बुढ़वा है? काम का न काज का जानत हुआ दिन भर सोवे, ओनहु ससुर हाँ जानत हुआ दिन भर सोवे। मेहरा हाँ सब सारे, हम अटक के मरी जानत हुआ। यह देखत है, बुढ़ाई गे, बूढ़ा हमरे रही ही, हमका कौनो तकलीफ ना परत रही ही। ये सारे जब से जानत हुआ शादी बियाह किन, जानत हुआ हमार गत गया है। सब सोवे 10-10 बजे दिन भे। का सो काका? हाँ बेटवा। एक नंबर का काम करे रहे आज, अब वही देखे ना, एक नंबर, बहुत बढ़िया, भले हड़काया बिगड़ा। ऐसे कहा था ही ना, 4 साल पहले करे होता ना, सब एकदम सीधा रहते, पूरा तोहार खेत कट गया, तोका जाए के ना होता है। बतिया सही कहा था बेटवा। जानता है का? आज गंगा में जौ बो दे है, यहाँ जान ले। गोहूँ बो दे है, कटवइये ना, जानत हुआ गंगा में जौ बो दे, तू सारे काटे जाबे। अरे काका, हम आपे काटी तो हाँ काटी। कहे के मतलब हमार ई आय, समझाया आज सही एकदम। का करी समझाई? अगर हमार आँख ना खोले होते तो हमें समझ में नहीं आवत, हम जानत हो मर गया। ई आपे काटत रहे, का करी, छुट्टी नहीं पे चली फिर। अब चला, इतना बहुत जानत हो, आँख खोल देहे हमार। हाँ, हाँ, काका, चली, ठीक है। हाँ, चला, चला, हमहू चलता है। हाँ, जानत हो। ठीक है। आवा हो, निकरा जल्दी। दरतिया का की हूँ? दरतिया ना ले, हम जाबे ना करब काटे ना। काहे? हमरे घाम लागत है, हम जाब। अरे बहिनी, शरीरिन हमरा हुआ, हमरे घाम ना लागे का? हम जाब ना दीदी, जा तू काटा, हमरे इतना तेज घाम लागत है, जानती है, परदेस से लौटी है हम। परदेस से लौटी है, हमहू जानत ही। बाबू का गोद कहू कि ए सब जात, हमहू जाब, हमका कौनो दिक्कत ना है ना। दिक्कत हमका ये है, हम करिया होइ जाब, अबे मसाज, फेशियल सब करवाए के है, हमार 5000 नुकसान होइ जाए। अच्छा? कहो, इतने में हमहिन खाई थी? अब चाहे खा, चाहे जिन खा, लेकिन हम जाब ना घामे में काटे। ठीक है, जिन जा, हम तो जाबे करब भाई। हमरे लड़किया बच्चा, हमारे मनसेधुओ ही रहत, हमहू, हमहिन सब ज्यादा खाई थे, हम जात ही। जा, लगा ला बेड बिस्तरा पंखा, ओलर के सोवा। ए भैया यार, ई लीला देखा हमरे घरे का। ठीक है, कौनो बात ना है।